भारतीय संविधान में से समाजवाद और बहुत सारी चीज कुछ दिन पहिले एक सूचना में आई रही कि सीबीएसई बोर्ड के पाठ्यक्रम से हटाई जाती है। ओमा कइयो ऐसे चार विषय रहेन जेका हटावे के बरे सरकार या एनसीईआरटी और सीबीएसई जोन तय करत कि पाठ्यक्रम में का का रहे, वो सब एका बताए रहेन। तो समाजवाद ऐसे विषय है कि आदमी हर जगह डेरात है, लेकिन समाजवाद का एक विशेष पार्टी से जोड़ के देखत है, जोन के नाम समाजवादी पार्टी है। एक गीत है जोन की एका सुने होबा सब जने, एकर एक दुइ अंतरा सुने होबा, पहली लाइन सुने होबा, पूरा गीत एका सुनत जा। धीरे धीरे आई हो, हौले हौले आई, समाजवाद बबुआ धीरे धीरे आई, समाजवाद बबुआ धीरे धीरे आई, धीरे धीरे आई हो, मजे मजे आई। अवधी में मजे मजे के मतलब होत धीरे धीरे। जहाँ कतौ धीरे धीरे के बात होत, वहाँ का मजे मजे आई, मतलब एकदम आहिस्ता आहिस्ता। तो धीरे धीरे आई हो, हौले हौले आई, समाजवाद बबुआ धीरे धीरे आई, समाजवाद बबुआ धीरे धीरे आई। न गाड़ी से आई, न घोड़ा से आई, समाजवाद बबुआ साइकिल से आई, समाजवाद बबुआ साइकिल से आई। जौन समय चलता है, एमा कुछ जने का तकलीफ यह है या कह सकत हैं जनता का एक तरीके से परेशानी है कि ओकर जौन विकास है वो नहीं हो पावत है। तो बहुत सारे जो प्रधानमंत्री के बरे जगह जगह गाना गौनई लिखा जा सकत है, कूड़ा उठावत की जब प्रधानमंत्री के गाना लिखा जा सकत है, तो कतो कतो लोग जौन है वो अगर ई उम्मीद करत कि कोनो मनई बढ़िया बा, ओकरे आए से अगर सही तरह के विकास हो सके, शिक्षा के विकास हो सके, स्वास्थ्य के विकास हो सके और रोजमर्रा के जौन जिंदगी में काम हा, चीजें सस्ती हुई जाए, ओकर विकास हो सके, थोड़ा कानून व्यवस्था सही हुई जाए, तो ओहू के उम्मीद बढ़ जात है कि चला केहू मनई के बरे, ओकरे आवे के बरे हम कहत ही। तो धीरे धीरे आई हो, हौले हौले आई, समाजवाद बबुआ धीरे धीरे आई, समाजवाद बबुआ धीरे धीरे आई। न हाथी से आई, न घोड़ा से आई, समाजवाद बबुआ साइकिल से आई, समाजवाद बबुआ साइकिल से आई। ई तो बाकी साइकिल बैठ के समाजवाद आए, ओका अखिलेश यादव जी लेके आवे चाहे जे लेके आए। समाजवाद की जौन परिभाषा है, अगर ओका सही समझा जाए तो समाजवाद कौने परिस्थिति में आवत है। अब ई बात की जाए, गरीबन से आई, मजदूरन से आई, गरीबन से आई, मजदूरन से आई, सत्ता के मारल मरावल से आई, सत्ता के मारल सतावल से आई। जे गरीब हाँ, जे मजदूर हाँ, उनसे समाजवाद आए। सत्ता से जे मार खाए हाँ, सत्ता से जे सतावा गा हाँ, उनसे समाजवाद आए। तो गरीबन से आई, मजदूरन से आई, सत्ता के मारल सतावल से आई, पाप करई वाले जब गंगा नहाई, समाजवाद बबुआ वही दिना आई, समाजवाद बबुआ वही दिना आई। जब मनई सोचे समझे में एकदम काबिल हुई जाए कि पाप धाप करे वाले मनई जौने दिन गंगा नहाए लगिहैं, ई कहे लगिहैं कि पाप जिंदगी में जितना हुई जाए, चला गंगा नहाए, पुण्य मिल जाए। जब ई परिस्थिति बन जाए, धर्म के नाम पे आदमी कुछहू करे और पाप धोए ले, वही दिन समाजवाद की चेतना समाज में जगे। यही बात पे बात की जाती है। अरे मुँह फाड़ि निगले जब डाइन महंगाई, समाजवाद बबुआ वही दिना आई, समाजवाद बबुआ वही दिना आई। जब जौने दिन महंगाई जौन है, वो मुँह फाड़ के और आदमी के निगले, यानी कि महंगाई के चरम होए, वही दिन आदमी के समझ में आए कि समाजवाद अब जौन है, वो आवे के चाही। संझा सबेरे जब पेटवा सताई, दूध बिना रोए लरिका लरिका के माई, दूध बिना रोए लरिका लरिका के माई, जनता के पलटन जब करे लड़ाई, समाजवाद बबुआ वही दिना आई, समाजवाद बबुआ वही दिना आई। जनता जब त्रस्त होइ जाए और वह दिन जनता के सरकार यानी कि जनता के पलटन जब लड़ाई और विद्रोह छेड़े, वह दिन समाजवाद के उदय होए। गाढ़ी होए जब लिखाई पढ़ाई, गाढ़ी होए जब लिखाई पढ़ाई, बोलै पे सत्ता जब मुँह ना दबाई। आज बोलै पर कलम तोड़ दीन जाती है, मुँह दबाई दीन जाती है, जेल में भर दीन जाती है। गाढ़ी होए जब पढ़ाई लिखाई, बोलै पे सत्ता जब मुँह ना दबाई, जौने दिना कलम बंदूक बनी जाई, समाजवाद मोरे राजा वही दिना आई, समाजवाद बबुआ वही दिना आई। जौने दिन कलम बंदूक के तरह काम करे लागे, वही दिन समाजवाद के उदय होए और समाजवाद वही के इंतजार में है कि कब यह तरह की परिस्थिति बने, और परिस्थिति बन चुकी है एक तरीके से। अब समाजवाद के उदय हो और समाजवाद के आउब बहुत जरूरी है मनई के मस्तिष्क में और समाज के अंदरो भी। दारू के ठेका खोली सत्ता कमाई, कहीं अर्थव्यवस्था नहीं सुधरती है, लॉकडाउन लागा है, गरीब अपन रोजगार बंद कइ दें, सड़की पर से मनई के भगाई दे, केहू चाय की दुकान न खोल पावे, पकौड़ी दुकान न खोल पावे, बस दारू दुकान खोल के और ओसी जौन है अपन अर्थव्यवस्था जब मजबूत कीन जाए, यानी कि एक तरफ लिखा रहे कि शराब से आदमी मरत हैं, शराब से इतना मृत्यु भय, जहरीली शराब से पिए से इतना मनई मरे, और दूसरे दिन अर्थव्यवस्था भरे के बरे जब ठेका खोला जाए, यह तरह की स्थिति जब समाज में बने, दारू के ठेका खोली सत्ता कमाई, नाही मिले जब बीमार का दवाई, नून तेल लकड़ी जब जुटउब गढ़ाई, समाजवाद बबुआ वही दिना आई, समाजवाद बबुआ वही दिना आई। नून तेल लकड़ी हमरे जीवन के सबसे मूलभूत आधार है। आज के समय में भले न हो, लेकिन नून तेल लकड़ी के मतलब ई भा पूरा एक घर, पूरा एक जौन व्यवस्था होत, जेकरे तहत हम अपने रोज के पूर्ति कइ सकित, रोज खाना पीना के पूर्ति कइ सकित है, अपने लड़कन बच्चन के खवाई सकित है। तो नून तेल लकड़ी जब जुटउब गढ़ाई, समाजवाद बबुआ वही दिना आई, समाजवाद बबुआ वही दिना आई। न गाड़ी से आई, न घोड़ा से आई, समाजवाद बबुआ साइकिल से आई, समाजवाद बबुआ साइकिल से आई। धन्यवाद। गीत बढ़िया लाग होए या फिर अगर सब जने के जौन बात एहमा कही गए, ओसी सब जने अगर सहमत हुआ, तो फिर गीत का आगे बढ़ावा और गीतन के इंतजार के लिए चैनल के सब्सक्राइब करा। धन्यवाद।